यहाँ का कर रहे खड़े? का है? हैं? यहाँ आए रहन टहले। टहले? तुम्हरे टहले के अलावा कोई काम नहीं है। तुमसे कहे रहन जाओ, नहाए धोए के तैयार होइ जाओ, हैं? और कपड़ा उपड़ा पहन ले, तनी ढंग के आदमी बन जाओ। काहे नहाए धोए, काहे ले का? काहे नहीं देख? तुइसे कहे रहन मेहमान अवैया है, तुइका देखे। मेहमान देखे आवे तो हम बता रहे हैं तुमसे कि उनका मना कइ देउ, हम नाहीं नहाइब धोइब, जाओ, चाहे तुम कहीं ले जाए। हम बता रहे हैं कि हम उस बिहाव नहीं करब, उनका मना कइ देउ कि देखे हमका नहीं है। उनका तो साले पगला गए का? तुमका लाठी न मरबे, बताए दे रहे हैं, सुधर जीहो तुम। हमका चाहे जितना लाठी मारो, हमका चाहे मारत मारत मार गिराए देउ हिये। हम शादी नहीं करब तो नहीं करब। तोरे कहाँ से नहीं इतनी चर्बी चढ़ी है, हैं? तोरे बहुत आशिकी सवार है। हाँ, हमरे आशिकी सवार है, चर्बी सवार, चाहे जौन होए, हमसे ऐसे नहीं, मतलब, हम शादी करब हुए तो नहीं, भैया के ससुराल से नहीं, और कहूँ शादी हम करब नहीं, उनका मना कर दियो तुम। तू भी करहटी करे चक्कर में पड़े है, हुआँ से आशिकी तोरी चल रही है। आशिकी चले चाहे जौन, तुमका करिया ना कहे, सब अब है, सब खत्म होइ गई। हम फांसी लगा लेब, जे करिया उका ना कहे। तुमको हम खोपड़ी फोड़ डारब, बता दे रहे हैं तुमरी हम। लो मारो, तुम मारो। तुम्हरे हम बाप आन, यूं सोच लो, तुमका मार डारब मारत मारत। हाँ, तुम हमरे बाप आओ, तुमका हम जाने थे, मार डारो, मार डारो, हम इसे नहीं मतलब। शादी हुआँ से हम करब नहीं, उनका मना कर दो, मना कर दो उनका। तू हमरी नाक कटवई है का? मेहमान आवे वाले हैं, पहुँचे वाले हैं, और तू साले नट बने टहल रहे, तू का इतना देखी है तो का कही है कि बताओ, इनके लड़का नहीं कंट्रोल में है। हाँ, कंट्रोल में हन, उनका तुम मना कर दो, हम तैयारे नहीं, हम नटाई, हम बने रहिबे, हम अबे रुआवे लागे बस। तू अच्छा सुन, तू मान जा, हुआँ से बियाह कर ले, जहाँ से नहीं चाहिए थे हम। तू के चक्कर में काहे पड़े? एक फूटी कटोरी से तो तुमका न मिली है, बताए दे रहे हैं। हमका दहेज के हम लालची नहीं है, हमका दहेज चाहिए नहीं करे। हम शादी करब अपने मन पसंद के, हुआँ से नहीं भैया के ससुराल से और कहूँ तू नंबर एक के बौखल, तू महा बैल आए, हम तो बहुत परेशान होइ गए ये लौंडे से। हम शादी हुआँ से करब, और कहूँ हम शादी करब नहीं ना, हम घर से जे भाग भाग बे, हम ढूंढे मिलब नहीं बे, ना उनका मना कर देउ। सुन, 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 मोरी बात सुन। बताओ, का बात है? तुइका हम दहेज देवे बढ़िया, समझो? बिटेवो वो बढ़िया है, समझो? तुइका भूल जा करेहटी की यहाँ। और तुइका सुन, बात तो सुन। करिया तुम कह दियो, गुस्सा लग तू चुप रहो। का हम तुइका अपाचे देवे। अपाचे? हाँ, अपाचे देवे, बढ़िया दे, चले खट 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 के, चार लौंडे देखी हैं तो तोरी तारीफे करी हैं, हैं? आदमी न आदमी मालूम था, नटवा बन के वहाँ साइकिलो ना तुमका ढंग की मिली। हम अपाची नहीं लेबे, हम नहीं करब वो शादी। तो तू का ले है? बुलेट। हैं? बुलेट देवाओ तो शादी करब हम। बुलेट तर तर जौन चली बुलेट, बुलेट देवाओ, शादी कर लेब हम। तू अपनी शकल देखे शीशा में, हाँ? साले सिंगल पसली, तू साले बुलेट संभार पई है? जाओ, हम वो शादी नहीं, मना कर दो, जाओ, रहा दो, हम बुलेट दिया तो हम शादी करब ना, रहा दो। हम भैया हुआँ से कर लेब शादी, सुन, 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 हम बात करीबे, ठीक? तू जा नहा के तैयार हो, रेडी हो, ठीक है? उनके सामने बढ़िया आदमी ढंग के बन के आओ, तुमका हम बात करब, बुलेट देवा देबे। बात करब नहीं, बात करो न, दहेजे में जो कहूँ बुलेट न लागी भाई, तो हम निकाह छोड़ के भाग जइबे हुआँ से, नहीं तुम्हें सब झेलिहो मामला। न बुलेट दहेजे में खड़ी होई, वहाँ काली कलर के। ठीक, तुइका बुलेट मिली, तू जो कहो, लेकिन तू मोरी तनिक इज्जत रख ले, जाए के आदमी बन जा, साले नहीं के नटवा नहीं के, देखिहैं तो कहिहैं कौन मेल करा इनका लौंडा है महा बांगड़। तू तैयार होइ जाए, जा क्या? तुइका दहेज में बुलेट मिली। दहेज में बुलेट मिली? हाँ, मिली। अबे है, हम जा रहे हैं, अबे है, तैयार हो के आ रहे हैं, फिर चल, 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 भाग, भाग, बुलेट भाग, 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 भाग जल्दी। साला बौखल नहीं के देख, बहुत ही ई लड़िका सब बिगाड़े हैं गाँव के रे, आशिकी के सवार है साले के रे। का बताई हम, चाहे 10-20 हजार रुपया, बुलेट अगर न देहें, 10-20 हजार रुपया चाहे अपनी जेब से हमका मिलावे के पड़े। अब का करे, इका बुलेट देवावे के पड़ी, नहीं भाग तो जई साला, यू है दिमाग से नहीं हटा, यू भाग जे, एन मौके पे यहाँ निकाह पढ़त पढ़त यू भाग जे अगर बुलेट ना मिली इका।